पांडे, उत्तर प्रदेश वाले काका के चैनल पर देखत हुइयो, थोड़ा खुराफाती। काका तो यहाँ पीछे हइये हैं और गजोधर पांडे का हेरत हेरत आज पाई गया। यही हुए सारे पांडे के फसाद के जड़ यही हुए। सारा जतना वहाँ है बवाल, जौन कुछ करावत है, सब भैया जड़ यही खाली है। वीडियो तक सीमित है। हाँ। जमीन पर कुछ नहीं। ये हाथ जोड़े ठाड़ हैं, ये ऐसे मामूली नहीं है ये। वैसे शरीफ मनई है। बिल्कुल। देखे में शरीफ हैं, लेकिन वैसे शरीफ है रियल लाइफ में। रियल लाइफ में बहुते शरीफ है। अपन जब भूमिका अदा करत हैं, अपने पात्र के भूमिका, तब अपने असली रूप में आवत है। बहुत अच्छा लाग। अठैरो गोंडे वाले हैं और चाय वाले जो पीछे खड़े हैं, उन्हों वो भैया गोंडे वाले हैं। सबका नमस्ते। और गोंडा वाले के भरमार है। गुरु जी आए, आपको बहुत बहुत धन्यवाद गुरु जी। धन्यवाद भैया। आप समय निकाले हो हमरे लिए। बिल्कुल, और समय निकाला जाई।